बड़की भौजी पा लागी। बड़की जिज्जी, हमरे तरफ से पा लागी। सुखी रहो भइया, दूनो जने सुखी रहो। बड़े जने और बड़ी जनी, हमरे तरफ से पा लागी। सुखी रहो। सुखी रहो। अरे वाह दखिनहा, जेठ जेठानी आइ गए, बतायू नाई। ललका भौजी पा लागी। सुखी रहो दादा, यह सचक्के माई तनिको बड़ा फोन न फान, बताओ। अरे हाँ, यह हमहू कहे वाली रहन, एक चक्कर तनी फोनवा घुमाई दिहे होतिउ, तहार कोठरी ओठरी बहारी डारे होइत, अब तोहरे कोठरी में से जाला वाला लाग है। अब काव बताई, मने बहारा तो रोज करी थे, लेकिन जलवा नाई रोज पोछी तो बड़े जाला वाला भा है घर में तोहरे। अरे चलो, कौनो बात नाई है, हम बहार नाई लेब आपन। तो कहो भइया, ये अचानक काहे प्लान बनाए आवे को? अब भौजी, यहीं हमहू रहब, दुकान उकान सोची थ ठू खोले ली। अब केतना दिन तक शहर में रहब तोहरे लोग का छोड़ के, अब तोहरे लोग के साथे हमरो मेहरारू रहे। हाँ बड़की जीजी, अब बहुत घूम लिहन, अब नाई जीव कहत शहर में रहे का, अब हमरो मन कहत है यहीं रही तोहरे लोग के साथे। कहलिक भर रहा, कौनो सरकारी नौकरी करत नाई रहे रे, कंपनी कारखाना में रहे। अब जहलिक जंगरा रहत है, मनई रहत है, बदिया में जंगरा घटे लागत है तो सभे गउँवे पकड़त है। अरे तू तो यस कहत हो कि जान परे बुढ़ाई गहा भइया। नाही ललका जिज्जी, केतनो हुए तो 40 साल के बाद आलस लागे लागत है। अरे अब यहीं रहब, अपन यहीं कौनो धंधा पानी करिहैं। तब अब चार जनी होई गयन। हाँ, मने काहे नाई, चार जनी तो होइन गवा गए। और भौजी, गाँव गढ़ी क हाल चाल ठीक है? हाँ भइया, सब ठीक है, बड़े दाव से आयो, खरमास बीतत सुखे के बियाह है। अरे चले बराते। तो बड़ी जनी यही डीसीएमवा से आयु है, हचका हुचकी लागत। अरे फोनवा फनवा करे होती तो बिलवरो ना भेज दीत गउँवा में से प्रधान वाला। अरे चलो, कौनो बात नाई है, गउँवे गढ़ी में रहे का, कमान यतना बिलवरो से आइत तब आइत। अरे कौनो सवरिये नाई मिलत रहा, हम कहे नहीं बैठ लियो, चलो, बुनियात रहा, पानी बरसत रहा, धीरे धीरे बरसत रहा, बुनियात रहा। अब आऊ तोहरे दुलहिन तो इहे भाषा बोलत ही, शहर वाला भाषा नाई बोलत ही हो। हाँ, वह बोलत रही, यहाँ का बोली हैं? वह बोलत रहन बड़की जिज्जी, और यहाँ आयन तो जैसन देस वैसन भेस की नाई। हाँ, हाँ, और का, हम तो डरात रहन दादा कि तू इंग्लिश झरबू, अब तो हमरे लोग समझी नाई पाइब जुगुर छल्ला आयस। जुगुर छल्ला आही का? हाँ, आही, कहियो तुहू मिले वन से। अरे, नेटवा चुआई छोटी का रहत रही, बड़ी होई गई का? अरे, तू कहत ही नेटवा चुआवत रही, छोटी का रही, अरे, वो बड़ी होई गई दादा, उनके बियाह गवन भय, अपने ससुरे से नैहरे आही, कहियो मिले ऐसन बतुआत ही बयान, इतना बड़ा ई दिमाग खट्टा होई जाए। और भौजी निरहू रहू भैया ठीक हैं? और सुखे बाऊ का तो मने सुनेन बियाह है, मिले सब जने, बड़ा याद आवत रहा सबका। अरे चलो बुढ़ऊ से मिलो पहिले घरा। हाँ, हाँ, मिलब बप्पा से, काहे नाई मिलब, बाप हुआ हमारो। सुनो, उ चोरिया भय रहा का भय कुछ, मने पुलिसवा देवे वो कहे बा मुआवजा उआवजा पकड़ गए कि नाई कुल? आ कुछ ना पकड़ गए, लूट के लई गए, हमार कुल गए दादा जवन जाए के रहा, ई तो कहो ये अपन जेवर गहना अपने लगे धरे रही बम्मई, इनका बच गए दादा, हमार कुल लई गए। और तोहरे लोग वह चोर जब चोरी करे रहा, वही दूसरे दिन से फोन करे के बाद फिर फोन नहीं करे, बताओ। यहाँ आई का हाल चाल पूछत हो। अरे बड़ा पिराबलम रहा था शहर में दखिनहा, वहर यन्हा ड्यूटी भेजी, वहर अरे बड़ा काम, तनिको छुट्टी नाई मिलत, काव बताई, दुई चार ठो सहेली आई जाती, कहियो नाई मिलत कि अब जाओ हमें काम करे दियो। अब का करी, यही मारा हम कहेन अब चलही खाए, अब निश्चिंते हाल चाल लियब, अब जब होई गए चोरी तो कहूँ वापस थोड़ो आई अब कुल। अरे कुछ मर मिठाई हमरो लोग करती है कि खाली तोहार सड़िए वड़िए धरा है बैगवा मा? नाही ललका जिज्जी, काहे नाही मने मिठाइये नाही खवाई दादा, इतने दिन बाद आ है। अरे ललका भौजी, तोहरे बगलिया सलीम का घरा है रे, उनका हाल चाल ठीक है, उनके सबका है? हाँ भैया, सलीम के सब ठीक है, उनका मेहरारू बहुत रोवेली सलीम भैया के याद कई के, उन्हों का आई जाए के चाही, 5 साल होई गए सऊदिया से वहीं आए नाई। अब बेचारी रोए रोए जान निकल जाला, बहुत मोहाली। अब कबो कबो ऐसे हमरे लोग से बतिया चलावे लागत ही तो दया लागत है। अरे, अब जब सऊदिया कमाए लागे तो अब रोज रोज आए मिली। जाओ हो दखिनहा, लई जा कुछ खवाओ पियाओ सब जने। चला बड़े जने गुदरी छिले है, दाना छौंक दी और चाय बनाई दी। अरे नाही, नाश्ता वास्ता वही रोडवा पर उतरा गा है तो कई लिहा गा है, समोसा खाएन है, चाह पियन है, भूख भूख नाई है, परेशान ना होयो कि चलो दूर से छौंके भूजे लागो। चला अब देखियो बुढ़ऊ का रे, वनका टाप सही नाई जात, ऐसन ऐसन व्यंग बोलत है कि बर्दाश्त नाई हुअत, हमरे असरहा निबाहत रहन। आ हमसे टेढ़ बोलिहैं तो चाटे भरे के पाई जइहैं, मीठ बोलिहैं तो मीठ बोलब। अरे बूढ़ पुरनिया हुआ, उमर ढली गए, का बहुत तोहरे दुई जनी। अरे नाही भैया, यह जे रहत है तेसे पूछो, दिन भर पीकिर पीकिर करे रहत है। अरे बनाई देती दखिनहा दुई कौर खाए को, अत्ते हुआ बुढ़ौतिया है। अरे ई उमर ऐसा हुअत है। चलो हो बड़ी जनी, अब हमरे लोग आराम करब, इनके दोनों भाई बना खवाइहैं बुढ़ऊ का। तब थाह मिली, तब जनिहैं कैसन हवै। हे बड़की जीजी, हसाइत नैहरे वैहरे गए रही कि नाई? हमरे अम्मा अम्मा ठीक ही? आ बहिनी गए हम एक महीना भर गए रहन, तोहरे अम्मा से भेटानी रहन, तोहरे भैया मनो गए पूना, तुहे नाई पता है? आ नाही बड़की जिज्जी, हम नाई लगाइत वगाइत अपने भौजाई के नाते फोन, सक्काई ली। अब्बे अपने अम्मा लगे फोन लगाई दी तो हमरे भौजाई खरी होइके ढुकारी लागइली कि कुछ नंदिया भरत ही महतरिया के ससुइया के हमरे। यही मारा हम फोन फान नाई लगावत रहन, दूसरे तीसरे साल चाल पूछ लेत रहन अम्मा के। अरे पूछ पुछौल कइ लियो, दोनों जनी के नैहर एक्के गाँव में है। ये कहो ना, इन्हीं दुई जनी के तो चानी है, एक्के गाँव बिटिया हो दोनों जनी। यह नाते परिचय दीत है भैया बहिनी लोग कि ये यहाँ रहत नाई रही, बम्बई रहत रही दखिनहा के जेठानी। अरे अब कहत ही गाँव में रहब, आई गई अब रहिए गाँव में। हाँ, आई गई बम्बई से, अब रोज देखाब वीडियो में आप लोग का। और आप लोग का हाल चाल ठीक है? आओ मिठाई खाई लियो, बहुत अच्छा अच्छा मिठाई ला है तीन मियर। भैया लोग सुखे निरहू के साथ अब हमरो मुलाकात होल करी तोहरे लोग से, बहुत याद आवत रहा गाँव गढ़ी, भाग आयन मर्दे। भैया लोग, बहिनी लोग, कहन परिचय दीत है तो अधिक परिचय दियो भुलाई गयन। ई जौन दखिनहा के जेठानी है, इनके नैहर और हमार नैहर एक्के गाँव में है। पहिले हमार बियाह भय रहा, तो के जब इनके लोग बराते गए तो इनके दखिनहा के जेठानी का देखि के हमरे पटीदार जौन रहे वो मोहि गए, उन्हें बड़ा नीक लागे तो उन्हू अपने बिटिया के बियाह यही गाँव में कई दिहिन। तो ये दखिनहा के जेठानी और हमार नैहर एक्के वर है बाऊ, जान लियो एक्के गाँव में। अरे हाँ, पहिले हम आए रहन, तब ललका आए रही, तब दखिनहा जेठानी आए रही, तब के सबसे पीछा आए रही दखिनहा, सबसे पीछा दखिनहा बियाह के आए रही। ललका के और दखिनहा के नैहर दूसरे दूसरे जगही है, लेकिन हमरे दुई जनी के बाऊ नैहर एक्के जगही है, जौन बम्बईहा आही। आओ खाई जाओ हमरे घरे मिठाई, जेठानी हमरे बोलावत ही सब जने आक। भैया लोग बहुत थक गई, चली था घरे, बिहान वीडियो में मिलब। हाँ जाए बुढ़ऊ से मिल ले।